पास होइ गवा निरहू के लड़िका, निरहू मारे खुशी के लड्डू बाँटत हैं। और 10 नंबर कम काहे आवा फलनवा से, कहि के रामदीन अपने लड़िका का डाँटत हैं। अब लड़िका कहे कि हम लिहे रहेन बप्पा गणित, और वह गृह विज्ञान लिहे रहें। हम लिखा है सब अपने मन से, वह नकल का पैसा दिहे रहें। कुछ लौंडे लिहे मार्कशीट के फोटो कॉपी, बेरे बेर नंबर जोड़त और घटावत हैं, और गणित और विज्ञान के नंबर देख देख के कॉपी जाँचे वाले का गरियावत हैं। कुछ जने कहत हैं, "ऊ लिखत रहा हमरेन में से, फिर नंबर हमसे ज्यादा कैसे पाइस?" रघु बोले, "कुछ नाय, ऊ कॉपी मा है 500 के नोट जरूर लगाइस, ऊ कॉपी मा है 500 के नोट जरूर लगाइस।" अब 80% नंबर लावा वकील के लड़िका, तब्भो वकील का बहुत गम है। लड़ लड़ के लड़िका से कहत हैं कि आज के जमाने मा 80% बहुत कम है। भिखारी के खानदान मा पहली बार उनके लड़िका अबकी 10वाँ पास किहिस और मारे खुशी के गाँव भरे मुँह बाँटिन लड्डू, उनके लड़िका नाच बंधाए दिहिस। बिटिया हमार रोवत ही तो हम उसे पूछा, कहिस हमार सहेली 10 नंबर हमसे ज्यादा पाइस ही, ऊ हमसे पढ़े मा धीम रही, का दोसर कौनो जुगाड़ लगाइस ही? हम कहा कि रोब धोब छोड़ो बिटिया, अब आगे ध्यान लगाओ, जौन कमी रह गए है ऊ दूर करो, इंटर मा तू सबसे ज्यादा नंबर लाओ। प्रधान के लड़िका लगाए बैठा चश्मा, जब भैया हम ऊका देखा, पढ़े में बहुत तेज होई प्रधान के लड़िका, हम अपने मन मा सोचा। अब मारे खुशी के हम कहा, प्रधान लड्डू आज खवाओ, इंटर पास भवा है लड़िका, भंडारा और नाच कराओ। कुछ नाय बोले प्रधान, तब हम भैया कुछ सकुचानेन, मामला कुछ लाग गड़बड़ तो प्रधान ठिर लकचानेन। और मूड़े प हाथ धइ के बोले प्रधान, अब तूसे भैया का बताई, ससुरऊ होइ गए हैं 12म फेल, अब तूसे भैया का छुपाई। अब सुन के जवाब प्रधान के हम चौंक गेन, तो फिर पूछा ई चश्मा के राज। प्रधान कहिन छुपाइब ना, साँच साँच बताइब तूसे सब आज। ई कहिस कि लाइ देव रेडमी मोबाइल, तो हम भैया लाइ दीन। 12 बजे तक पढ़त रहा ई ऑनलाइन, तो फिर हम चश्मो बनवाइ दीन। और अब आज पता चला है रात भर पबजी मा टाइम गंवाइस ही, ऑनलाइन पढ़े के चक्कर मइहाँ चूतिया हमें बहुत बनाइस ही। सुन के हम कहा कि अब सबर करो प्रधान, लड़ो न, लड़िकक प्यार से समझाओ और छोड़ लेव इनसे मोबाइल और साल भर इनका मेहनत से खूब पढ़ाओ। और सुन लियो तुहूँ सभे भैया, अपने लड़कन का इंटर तक मोबाइल से बचाओ। 2-4 साल पढ़े के उमर है, पढ़ लियो, लड़कन का अपने प्यार से समझाओ। जे जे होइ गए हो पास ठीक से, बढ़िया है, खूब खुशी मनाओ। और कम नंबर पावे वाले अपने साथिन का तू लोग तनिको ना चिढ़ाओ। अब खत्म होइ गई ई कविता। अब भैया हम जाइत है, हाई स्कूल से इंटर तक मोबाइल छोड़ देव मुन्ना, ई चलत चलत तुहें समझाइत है, ई चलत चलत समझाइत है। तो दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी? आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का इंतज़ार रहेगा और अगली मुलाकात होगी किसी अच्छी सी कविता।